10, 20, 30, 40, अरे साली, अबहिनो ना पूरा नरेगा लगा के खोदवाई के झन। अरे रिश्तेदार नाना, छोड़ देना, हक दे। वो बात ही रही कि ये बिच्छू घरे, और बिच्छू गुस्सा आइ गए, और मामा गुस्सा आवत ना रही, तो बिच्छू मामा गुस्सा देवाइन, और मामा तबो गुस्सा ना आए, तो बिच्छू फिर से गुस्सा देवाइन मामा का, और जब मामा गुस्सा आए, तो मामा होश में ना आवत है। सुन बे खड़खड़िया। सुना भैया, टाइम ना है, जाते रिश्तेदारी, तो उसी बाद में मिल लेबे। सुअर सकल आदमी, तुमसे हम मिले के ताय ना रोकाए है, लूटे के ताय रोकाए है, लूटे के ताय। कौन है रे ते हमरे सामने बड़का लुटेरा बनत है? ए कुकुर मुत्तक पैदाइश, ते हमका ना जानती? हम हई मंगन दास, यूपी के छोटका रंगदार, और हमरे भैया रंगन दास, बड़का रंगदार। रुका, तोहार सब रंगदारी झाड़ दी तो। रंगदारी? हट, भोसड़ी। ते हमका मार के बहुत बड़ी गलती कर दे है। रुका, अपने भैया के लिए फोन करी। हाँ उस्ताद। 10, 20, 30, 40। अरे साली, 10 रुपया कहाँ हेराइ गया हमार? बाबू 50 रुपया दे रहे, पान समोसा ले आए बेटो, तो पान समोसा हम कहाँ से ले जाई? एक दाम फिर से गिन ली, 10, 20, 30, 40। अरे साली, अबहिनो ना पूरा नरेगा लगा के खोदवाई के झन्ना लाए चाल का अपन 10 रुपया हेरब जब तक मिल न जाए। 2 साल बाद 10 रुपया हेराइ गए, तो कौन मुँह लगा के घरे जाई? बाबू कहिए, "बेटवा, तुझे 10 रुपया लाए तो माला।" तो अरे, हट सड़ीला मुँह लेके बीच में खड़ा है। अरे मामा! और भने भले हा? अरे वो मामा, बाबू हमका 50 रुपया दे रहे, कहीं जा समोसा ले, 10 रुपया हेराइ गए। एक काम गुस्सा में था, गटई पकड़ ले। कहाँ हेराइ गए भने रुपया, कहाँ हेराइ गए? तो थैली में तो ना है ना मामा। फट, एमा कहाँ से आइ गए? अच्छा, ये ला देखी गिनी हम तो। लेके भाग्या ना मामा। हाँ, ला पहले गिनी तो। अरे ठीक बा ना, लेके भागब, लाओ गिनी तो। हाँ, ले, ले। गिनब। भाग्या ना ये मामा। अरे ठीक बा, दे तो। हाँ, ठीक है। 10, 20। मामी की कसम आए मामा, लेके भाग्या ना। अरे ठीक बा। हाँ। 10, 20, 30, 20, 50, पूर तो बा। अरे मामा, का बात करता, ला हम गिनी तो। 10, 20, 30, चल, का मजाक करता मामा, 40 रुपया बाटे, अब हम 10 रुपया ना पूर बा। अच्छा, हे ला हम बताई। हाँ, हाँ। 10, 20, 30, ई 20 के नोटा, 20, 50। अच्छा, ई जो नीली नीली बा, 20 के? हाँ। अच्छा, अरे मामा, तू तो हमें बहुत खुश कर दिया, अब तो हमार 10 रुपया तुरंत ही मिल, आवा घरे चली। पहले सुन, मिल तो गए तो 10 रुपया, लेकिन तोर एक बात ना नीक लाग। का मामा? हम आए है, तो तू हमार गोड़ ना धरे। अरे मामा, वो 10 रुपया के चक्कर में गड़बड़ होइगा। अरे, धई लेत है हम। नमस्ते मामा। ऐस ना, उठाए गोड़ धर दिया है। अच्छा, ई बात है। हाँ। अब खुश मामा? खुश तो है, लेकिन एक अथोका हम आशीर्वाद ना दे। मामा, है मामा, गलती ना है ना, तहा गलती बाटे। हाँ, खड़ा हो तोका पहले आशीर्वाद दे। हाँ, ला, खड़ा हो गया मामा। तू हमका मारता मामा, हमका? एका जान ला, अगर तू हमार मामा ना होते, तोरे सीने में इतनी गोली मारी, तो इतनी गोली मारी, का बताई? मारत है कि आशीर्वाद देत है? चला ठीक बा, लेकिन घरे ना बताया तोका हम मारे। मामा जान ला, तू हमार 10 रुपया मिलवाए आए, यही की वजह से ना बताओ, ना तो बता दी। अच्छा हुआ, चला घरे चली। हाँ, घरे बताया ना। ई नटवा सबेरे सबेरे पता ना है कहाँ चला जात, कोयर पाथी वह ख्याल खबर रहबे ना है करते। रोज सबेर होए बहरिया आई है। अरे बाबू। का बा रे, घूम के आई गए? अरे तू तो गुस्सा आ जात, देखा के का लेके आए ही। के का लेके आए है, के का? अरे या मामा। अरे रिश्तेदार तू? अरे रिश्तेदार, बहुत दिन बाद। अरे रिश्तेदार नाना, छोड़ देना ही, हक देब। अरे रिश्तेदार, हमका मयावे ना करता, मोहावे ना करता, हमरे खिया उबे ना करता। का भाई तोरे सब कंजूस खिया? 20,000 के बुसट में तू माटी लगा दे, 24 लाख के तो यहाँ पहने आई, अब 4 लाख के अंगौछवा है। या देखा या, 1000-2000 तो थैलिया में पड़ी रहत, खर्चा के ताई। तोरे सब कंजूस मनई खान थोड़ो ही। का रे नटवा, केसिया खड़ा है, जा पानी वानी लाग दे मामा का। अरे मामा का कंजूस मनई खिया पानी पे, आ तो रेस्टोरेंट चला। जा, वैसे हमरे गुड़े के पैसा बच गया। यहाँ काम एक बजौला इतना देर होइ गया। बाबू, मामा के नाश्ता कराए लायन। पहले तै उठ। तै हमका कराए लाए कि हम तहिका कराए लाए? रिश्तेदार, तू पैसा ता हमरे बेटवा के मारा। का तोहार बेटवा का थरिया खाई, ओकरे बाद पैसा दे के बारी है, कहन 10 रुपया बा हमें लगे। अरे रिश्तेदार, तू पैसा ता हमरे बेटवा के मारा, पैसा तो बहुत बा हमरे। दुआरे पैसा गिरा रहत, उठाए ना है। एक हरामखोर पैसा बझा के रखे है, यही नटवा के चलते कुल भा है, ना तो ई होबे न करते। ना तो हम आपन घर दुआर सब बनवाए ले होइत एकदम। कौन है बझा के रखे बा? चला देखी तो। अरे वो मामा, उनके सोन बहुत रंगदार मनई हैं, जानता है? वो मिले उले ना। ते अपने मामा के कम जानत है, एनहू लौडप्पन मा कम रंगदारी ना करे हैं, रंगदारन के साथे रहत रहेन, कट्टा वट्टा तो ऐसे बगली लेके चलत रहेन ही, पीछे जा देखा पिछवारे दू दू ठी फेंके होई। हाँ ना, मामा तू इतना खतरनाक है, चला फिर आज हम अपने अंदर के रंगदारी दिखाई दी, आवा। चला। हे बिच्छू, बहरे निकला। बिच्छू कहाँ गया? का हो गजोधर पूत? आवा, का हुआ? चिल्लात है? बोला। बिच्छू, हमार पैसा दे, तू हमरे मामा के जनते ना अबहीं। 35 लाख के तो केवल चैनवा पहनी था, और 2.5 लाख के बूसट, 1 लाख के तो अंगौछा लपेटे है, जानता? तो वही मामा घर कम बताए रहे। अरे जीएसटी लगा के उनका बताओ। अच्छा। अरे हमरे मामा कुर्सी उर्सी द्या बैठे। अरे इनका ना द्या, हमें द्या। अरे वो मामा इनके गाँव के ही ना। अच्छा, ये सब हटावा, पैसा मांगा इनसे। लाओ, हमार 50 रुपया द्या। 50 रुपया? 50 रुपया के तू हियाँ झगड़ा कराया है, हाँ? हाँ मामा, वो खेत से चाहे रहन इनके। जा 12 तारीख के आ दे दे। आज तो 12 तारीख। 2-3-12 तारीख के बाद आया। यह नाटक है इनके मामा, जब आई पैसा मांगे तब ऐसे कहा थी नहीं है। बिच्छू हो चाहे कीड़ा, इज्जत से पैसा देना, जनते ना हमें। जा हियाँ से सोरे शकल लेके। अरे मामा, तू का सुअर कहत बा, सुअर। अरे भाई, हमारे गुस्सा ना आया बा भाई, मैं कहाँ मैं जाना था। अच्छा। रुका, तुम्हें गुस्सा दिलाई थी। का नटवा, तोरे मामा का भा? बाबू, बात ही रही कि ये बिच्छू के घरे, और बिच्छू के गुस्सा आइ गए, और मामा के गुस्सा आवत ना रही, तो बिच्छू मामा के गुस्सा देवाइन, और मामा के तबो गुस्सा ना आया, तो बिच्छू फिर से गुस्सा देवाइन मामा का, और जब मामा के गुस्सा आए, तो मामा होश में ना आवत है। अच्छा चुप मार, हमरे अब गुस्सा आवत बा। अरे मामा, वो हमका बिदैया ना दे, तू कैसे चला गया? अच्छा चुप, जा पानी लेके आ। लावत है बाबू। ला बाबू। ऊपरा छोड़, ऊपरा। बाबू भाई होश में ना आएन। जे उहे चप्पल लेके आओ, सुंघाओ तो। अच्छा बाबू। जा यार रिश्तेदार, हुआँ 50 रुपया के ताईं झगड़ा करे के ताईं भेजे रहे, हाँ? उतना तो हमारे थैलिया में पड़ी है, ला। नटवा पैसवा। अरे वो मामा, तू बिच्छू के घरा जब बेहोश होइ गया रहा, तो हम बैटरी रिक्शा वाले किरावा दे देहन है। हम तोरे घरे रहब अब ना, 50 रुपया के ताईं झगड़ा करे के ताईं भेजे रहे। अरे हे मामा, सुना मामा, मामा, मामा। का भाई? अरे वो बिदैये ना रहा हमका। अच्छा, बिदैया चाही? हाँ, हाँ। ला बिदैया। बताओ यार, रिश्तेदार ना है ना हमें। जब से आए हम ये सोचत रहे हमरे मामा कब जइहें, हमका बिदाई देके जइहें। बताओ, मारत हैं। रुक बे, मधुमक्खी के छत्ते शकल लइके तै। तू के है? तै हमका ना जनते, मैं मंगन दास, यूपी के छोटका रंगदार, और ये हमरे भैया रंगन दास, यूपी के बड़का रंगदार। फिर आ गया तो है तनहन। चल निकाल जितना माल ले, चल निकाल। ना कुछ बाय और ना कुछ तोहन के देब। रुक, तोर बताई थी, देबी के जे चाही ना रे।